जिज्जी, जल्दी आओ, जल्दी। अरे हे मोटका जिज्जी, हाली हाल आओ, गजब होई गवा। अरे बड़की जिज्जी, जल्दी से आ जाओ। अरे का भवा रे चमेलिया, काहे ता जो जो चिल्लात हिउ? अरे हमार बड़की जिज्जी, गजब होई गवा, गजब। अरे भतार काटो, बतइबो का होई गवा कि खाली गजबे गजब कहबो? अरे बड़की जिज्जी, तोरे नैहरा से फोन आवा रहा, तोरे बड़के भैया किहा रहे। अरे तो हमरे बड़के भैया काहे तोहरे पहिया फोनवा किहिन है? अरे बड़की जिज्जी, पहले तोहरे पहिया लगाइन हा, तो तोहरे फोनवा के स्विच ऑफ रहा, तो वह हमरे लगे किहिन। लेकिन उ सब छोड़ो बड़की जिज्जी, बहुत गजब होई गवा। अरे चमेलिया भतार काटी, बतइबो करबो कि खाली बुझनी बुझाइबो? अरे चमेलिया, हमार करेजवा बैठा चला जात है। बताओ रे, का होई गवा हमरे नैहरवा? अरे ये हमार बड़की जिज्जी, अब हम तुहसे कैसे बताई? हमसे बतौता नाई ठिकात बड़की जिज्जी। अरे ये हमार बड़की जिज्जी, तहार अम्मा गुजर गईन। अरे हमार बड़की जिज्जी। अरे ये हमार माई। काहे का हमका छोड़ के चली गयू रे माई? अरे ये हमार अम्मा। ना रो बड़की जिज्जी, अब तो जवन हुए के रहा होइन गवा। अरे हमार चमेली बहिनी, हम कैसे ना रोई, हमार करेजवा फाटत है। अब का करबो बड़की जिज्जी, अब तो तहार माई तुहें छोड़ के चलिन गईन। अरे हमार चमेली बहिनी, अब हम केकरे सहारवा नैहरवा जाबे? अरे बहिनी चमेली, अबहीं कल्हियाँ हमरे लगा फोनवा किहा रही और कहत रहिन कि बच्ची चली आओ, हम तुम्हें बहुत मुहान हैं, आ जाओ देख लेई। लेकिन बहिनी, जौन हमरे चिंकिया के बप्पा है दहिजरू पुतऊ, उनसे कहन कि चलो हमरे अम्मा कहाँ देखाए लाओ, अब आची हैं अम्मा हमरे, लेकिन वह भवानी कटऊ हमें लइके नाई गए। अरे ये हमारे अम्मा। अरे का भा चमेली जिज्जी, बड़की जिज्जी कहिया? अरे हमार झिनका, बहुत गजब होई गवा। का भा बड़की जिज्जी, और तू काहे इतना रोवत हियो? अरे हमार झिनका, माई हमार हमें छोड़ के चली गईन रे रमवा। अब हम का करी बहिनी? हाय रे बहिनी, गजब होई गवा। अब ना रो बड़की जिज्जी, का जिंदगी भर माई तोरे बैठी रह जइहैं? कब्बो ना कब्बो तो सबका मरे के है, वो मर गइन, उनका टाइम पूर होई गवा। ना रो बड़की जिज्जी। अरे हमार झिनका, हम कैसे ना रोई? अरे हमार माई, ए हमार बड़की जिज्जी, अब ना रो, अब तो तोहरे माई गाय बजाए के चलिन गईन। और हे बड़की जिज्जी, जाओ एक ठो धोती ओती धइ लियो और चली जाओ अपने नैहरवा, देखियो अपने माई कहिया। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, जाओ देखियो अपने माई का। अरे हमार बहिनी, करमो में हमरे अगिया लाग गवा। पहले हमार बाबू चला गए, अब हमार माई चली गई बहिनी। अरे हमार बड़की जिज्जी, अब ना रो, नहीं तो मूड़ पिराए लागे तहार। अरे बड़की जिज्जी, ई तो लिखा है कि जे एक चक्कर दुनिया में आए गवा, जे कब्बो न कब्बो जरूर जाए। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी, चाहे वो आगे जाए, चाहे पीछे जाए, जाए तो सबका है। का भवा रे, ई मोटकी काहे रोवत ही, कारण कई कई? अरे हमार अम्मा, बहुत गजब होई गवा हमरे सथवा। का भर मोटकी, का होई गवा तोरे सथवा? अरे हमार अम्मा, हमरे माई गुजर गईन, हमें छोड़ के चली गईन। अरे मोटकी, रोव ना रे, बहुत पुरनिया होई गई रहीन, कौनो जरूरी रहा कि खटिया परे परे सरे, दिया वहाँ कट कुट जाए उनका। अरे मोटकी, दुखी ना हुओ रे, ई तो बहुत नीक भवा जौन मर गईन, नहीं तो बेचारो के बहुत गति होई जात, वही खटिया परी रहीन। यह जाने रहो मोटकनो, का हम न जाबे दुनिया से, हमरो बुढ़ापा आई गए, अब हमहू चल बसे वाली हैं। अरे ये हमार अम्मा, यह मेर ना कहो, हमार माई मर गईन, अब तू ना छोड़ के जाओ हमें सबका। अरे मोटकनो, आज नहीं जाई थे छोड़ के, खाली कही थे कि अब बुढ़ापा आई गवा है, ज्यादा दिन न चलब। हे बड़की जिज्जी, हे धोती ओती आपन धइ लियो। अरे ये हमार बहिनी, हमरे कुछ समझ में नाई आवत, जान पर हमरे अखिया ओखिया से बिलगात नाई है, कुछ सूझत नाई, हम काव करी। अरे मोटकी की बैगवा में दुई धोती तुही सब धइ दियो, और चलो बस अड्डवा पहिया मोटकी कहिया बस बैठा आवा जाए। जाए थे अम्मा, जाए थे लेके आई थे। अरे हे हमार बड़की जिज्जी, कुछ खाए पी लियो, नहीं तो मूड़ पिराए लगे बड़की जिज्जी, इतना देर से रोवत हियो। और खाए पी के चलो, चलो बस अब बैठाए दी तू का। अरे ये हमार माई, हमें छोड़ के चली गयो। अरे मोटकी, रो ना रे, बहुत दुख होत है, दुख के बात तो है ये है। चलो बड़की जी, चलो, ले आन तहर बैगवा। अरे मोरी मैया हो। अरे हे चमेलिया, वहीं हमार चिनौटी धरा रहा, जाए के उहो ले आओ, ही बैगवा में धई दियो। हमें ले आए थे मोटकी तहार चिनौटिया, लाए के धई देते तोर बैगवा में यहाँ। मोटकनी, अरे हे मोटकनी, तहार चिनौटिया नाई मिलत रे। अरे हमार माई हो, काहे हमें छोड़ के चली गयो? अरे मोटकनो, बहुत हेरेन तहार चिनौटिया, मिला नाही। का कहती हो अम्मा, चिनौटिया हमार नाही मिलत है? हम जानित है, वही चिंकिया के बप्पा दहिजरू पुतऊ लेके गए होइहैं। एक ठो हमरे चिनौटी है, वह लेके चला गए वही दहिजरू पुतऊ। नाही मिली रे मोटकनी तहार चिनौटिया। अरे हे चमेलिया, चली जाती वही बुढ़िया के दुकनिया पे से ले अउतू 555, एक बीरा खा ली तमकुरिया तब चलित रहे। अरे मोटकनो, चलती हू ना तो बसा छूट जाई, एक्के बस जाते तोरे नैहरवा का यहाँ, वही रस्ता में कहूँ लइके खाइ लिहो। चलो हे बड़की जिज्जी, चलो हाली से। अरे ये हमारे अम्मा। ना रो रे मोटकी, ना रो, अब का कइ सकत है केहू। अरे हे चमेलिया, चिंकिया के बप्पा दहिजरू पुतोह लगा फोनवा कइ के कहि दियो कि चला अइहैं, हम जाइत है, वो कहि दो वदिये में चला अइहैं। ठीक है बड़की जिज्जी, ठीक है, चलो हम तुम्हें बैठाइ दी बसा पे, अइहैं तो बड़े जनी लगा फोनवा कइ देबे। अरे मोरे माई। अरे हमार बड़की जिज्जी, अब ना रो, चलो अब, चलो अब बड़की जिज्जी। अरे मोटकी, यह बसा हो तो नैहर के लंगिया जात है, बैठ ले हाली से। अरे ये हमारे अम्मा। अरे हे बड़की जिज्जी, हियाँ ना रो, ना तो कुल मनवे देखिहैं तो का सोचिहैं। अरे सोचबे नाहीं दहिजरा के पुते, जौन मन कहे तौन सोचैं। हियाँ हमार माई मर गई है और तुम्हें सबका सोचे परा है। अरे हमार माई। अरे हे झिनकी चमेलिया, बसवा तो एकदम ठसो ठस भरा है, मोटकी बैठे कैसे है वहाँ? अरे हमार मैया। अरे झिनकी चमेलिया, कौनो मेर बैठाओ हमें। अरे हमार बड़की जिज्जी, ये वहाँ तो बड़ी भीड़ है, तुम्हें बैठाई कैसे? अरे चमेलिया, कौनो मेर हमें बैठाई दे, कहूँ बैठाई दे रे, ना हुए तो पिछवे लटकाई दियो, हम लटके लटके चली जाब कौनो मेर। अरे हमें कौनो मेर जाए दियो रे, नहीं तो हमरे माई का फूक ताप देहैं, हम देखेहू ना पइबे। अरे मोरे मैया हो। अरे हे झिनकी हे, अतना भीड़ में है ना, मोटका जिज्जी कहाँ बैठाए ना पावा जाए, बसा के अंदरा चढ़ाए ना पावा जाए, ना हुआ तो चलो ये बसा के ऊपरा बैठाए दियो। अरे चमेली जिज्जी, ऊपरा बैठाए से ऐसा ना हो बड़की जिज्जी कहूँ गिर परे, जो कहूँ बड़की जिज्जी गिर परिहैं ना, तो इनके माई के सथवा इनहू का राम नाम सत्य होइ जाए। अरे झिनकी चमेलिया, हम गिरब ना, हमें कौनो मेर वही बसा के छत बैठाए दियो, हम चली जाब रे, तू सब चिंता ना करो, गिरब ना। चलो फिर चमेली जिज्जी, बैठाए दीन जाए बड़की जिज्जी कहिया वही बसा के छता पइहाँ। हाँ हाँ बहिनी, देर ना करो, चलो बैठाए दियो। ले बड़की जिज्जी, पहले अपन बैगवा पकड़ लियो। लाओ रे झिनकी, लाओ। अरे चमेलिया, तमकुरिया हमार धरी रहा रे। हाँ हाँ बड़की जिज्जी, तोरे बैगवा में धई दिहन है। अरे आओ चमेली जिज्जी, उठाओ बड़की जिज्जी कहिया, अतना मोट का है ये हाथी अस, हमसे अकेले थोड़े ना उठिहैं। जाओ मोटका जिज्जी, तू पता नहीं काऊ खात ही, उतना गरहू है, हुमसते नाहीं हू। जाओ बहिनी, हमरे तो चक्कर आवेला मोटका जिज्जी का उठावत उठावत। तनिका जोर लगौती बहिनी, तब्बे तो उठबे। बस झिनकी चमेलिया, बस थोड़ा और जोर लगाई दो बस। बस बड़की जिज्जी पहुँचू, बैठू बड़की जिज्जी, बैठू। अरे मोरी मैया रे, अरे मोरी मैया रे, हाफा आई रे दादा, अरे दादा रे। हाँ रे झिनकी चमेलिया, बैठ गन। अरे देखियो मोटकनो, ना तो तुहू गिर जाओ। अरे हे बड़की जिज्जी, तनका बीच में बैठ जाओ, ना तो भद से गिर परबो। मोटकनो, रोयो गायो ना रस्ता मइहाँ, अपने माई का देख के चली आयो। अरे हे मोटकनी, कहाँ जात हिउ रे? अरे हमार माई, अब हम केकरे सहारवा जीबे, हमें छोड़ के चली गयो। अरे मोटकनऊ, तोरे माई मरी वरी नाई हिन, जौन झोरा झांखड़ी उठाए भाग हिउ। अरे ई तो का कहत हो रे अंगनुआ? हाँ नहीं तो का, हमरे मोबाइलिया पे फोनवा आवा रहा कि इनके माई गुजर गइन है, और तू कहत हो बड़े जने कि इनके माई मरी नाई हइन। अरे हम सही कहित रे झिनकी चमेलिया, इनके अम्मा मरी नाई है, इनके अम्मा के मुड़वा पे बैठ गए रहा कौआ। तो यही से इनके भैया फोनवा कइके बताए दिहिन कि तनिका भर मोटका रोए देहैं तो दुख पाप जौन हुए जौन सब मिट जाए। अब लेव हाल बहिनी, बड़की जिज्जी के अम्मा मरबो नाई किहिन और हम सब नाजायज में इतना परेशान भएन। बड़की जिज्जी का उठाए भी है, जान जाओ कि पहाड़ उठाए के बराबर है। है नाई तो नाजायज में हम सब अधमरी होई गयन, लागत है हमहीं सब मरी जाबे। No, no.